बतावा, 4 साल होइ गए हमरे शादी के और आज तक हम नैहरे ना गए। एकरे साथे शादी के हम पछतात ही। दुनिया भरे, गाँव भरे मेहरारू जाए जाए एक एक महीना लौट आइन, हर महीनवे जात हिन, लेकिन हमका जाइन ना देते, ना हमका लियाई जात है। एका रोज हम कही थे हमका नैहरे जाए के है, लेकिन हमका लियाई जाए ना। बतावा, जौन कुछ मंगाई थी ऐसी लावत नाय, कुछ भी नाय लावत, ना लाइक they, ना हमका नैहरे पहुँचाए। यहीं सोनू मेहरारू वहीं देखा, वो लियाई जात है बेचारा, लियाई जाबो करत है, दुइ दुइ महीने रहत है उ जाए के। आ हमरे एहन इनका कुछ समझिन ना आवत कि लियाई चला जाए रच के। अबहीं दूसर के कह दे गाँव वाले तो भैया पहुँच जइहें तुरंतै। कुछ समझिन ना आए, ऐसे लागत है कि नहीं मेहरारू है, पहुँच जात हन लोग कई। का कही अब हम इनका? का भौजी, काहे बरबरात हू? ए नहीं, जौन हमरे एक जने यहाँ। का भा, काव करेन? नैहरे लियाई नाहीं जात हैं, 4 साल होइ गया हमरे महतारी बाप मुँह देखे हमका। नैहरे ना लियाई जाते हैं? और का? चला हम लिया चली, हम तो बाटी तोहार पड़ोसी देवर ही। अरे तू का लिया जाबा नतिगाड़ू, तुहूँ मार खाबा, हमहूँ मरिहैं हो। अरे भौजी, तोहार दुख हमसे देखा ना जात, भौजी तबई कहत ही। अरे सुने पइहें दूसरे के साथे गई है ना, बिना बताए तो औरे मरिहैं। का करी, बहुत परेशानी है, अब हम का बताई इनका अपने। अरे कवन परेशानी है, हम तो कहत ही चला लिया चली। हेलो जी। हाँ भाई। का हो गई? अरे कुछ ना, बैठे रहे। ए, चपक के बैठे है? नहीं, नहीं, चपक के ना बैठे ही, देखो। उठ पहले, उठ, उठ, उठ। का बा? वहीं भाग, भाग, भाग जल्दी। सर, देख लुहारा सर, यहीं। लौट आए हैं। सब बात छोड़ा, हाँ। गरमा जिन ज्यादा। हाँ। ई बताओ पहले, ई के का कहा तू बोले बगल बैठे बतियात हू? हम बैठा रहे, वो तो आ रहा बेचारा पूछे, तो तू पूछते नहीं है, का करे? नहीं पूछे ही आ रहा, तेकर मतलब नहीं तोहरे बगल ही बैठे हूँ। हाँ, तो का करी? हाँ, तो का करी? सब बात छोड़ा, पहले एक जा, पहले एक लोटा पानी ले जाओ, बताए तो का? पानी दाना कुछ ना मिले, हमरे लाग है गुस्सा, बोला जिन बस। अरे राम। हमका नैहरे जाए का है, जाए का है। अच्छा, मतलब हम ना आए रही, हाँ। तो तू गाँव के लौंडा बुलाए बुलाए बगली बैठ बैठ बतियाबू, हाँ? आ पूछ ले तो का बात, तोहरे गुस्सा लग जाए, हाँ? आ तोरे ना समझ में आवता है, 4 साल से हम कहा था रोजे तू हमका लिया चला नैहरे, कबो लिया गया है? अरे राम रे, नैहरे भी जा गुस्सा नहीं मैडम जी, तबई तो कही नखड़ा काहे ना मिल रहा है? का करी, नखरा नखरा तो का करी, 4 साल से चिल्लाता यही रोज, तोहरे समझ में आवते ना आया है, नैहरे जाए के है। वहाँ देखा, आरी बगली मेहरारू सब चली जाती हैं, चली हुआ होती हैं, लियाई जात, हाँ, लियाई गावत, हाँ, तोहरे तो कुछ समझ ना आया, अच्छा। दूसरे मेहरारू ले घूमत है। अच्छा, अच्छा, दूसरे मेहरारू ले घूमत है, अच्छा। दूसरे मेहरारू। गाँव के बोला के, चला, हियाँ चला, हुआँ चला, ऐसे चलबे, चला अच्छा, चला। अच्छा, आ तू हुआँ गाँव के लवंडा बोलाई, बगली चपकाई के बैठाई, बतियात हू। नाहीं त कैसे हुआ रहा? पता ना, हुई जा पूछा कैसे आए अबे हैं? सारे तू झांका था, मार दे सारे चप्पल तो का। बस सारे इसे। जब तोहार और ओकर कुछ चक्कर ना है, तो कहाँ साथ टाटी लगे झांकत आए बे तू? हम का जानी, तो जब चिल्लात है, उहे झांकत है। अच्छा, अच्छा, चिल्ला दे, झांकत है, हाँ? हाँ, जैसे करत है, उहे देखत है। हाँ, हाँ, तोहका बताए थे, पहले तू जा एक लोटा पानी लियो, बताए थे। पानी दाना कुछ ना, मेरे चुप्पे रहे बस। हाँ? हाँ। मतलब नैहरे जाए, इधर तू ये गुस्सा, ये पानी दाना देबो, हाँ? हाँ, बस गुस्साइन गई, जान ला। तू नैहरे जवइया हो? और का नैहरे तो का बियाह करके ले बड़ी नैहरे जाए भी दे, हाँ? आ तो बियाह करके ले आया, खरीद ले आया, का घरे जाए न देबे हमका? और का बियाह करके ले घर नैहरे जाए नहीं देब, नैहरे जाए के नहीं आए। हाँ। जिंदगी भी तो करा क्या? अच्छा। हाँ। तोहरे अम्मा ना जात रही नैहरे? नहीं, जे जात रहो, जात रहो, लेकिन तोहका ना जाए दे के है। ऐसन कुछ कहीं ना पउबा, ठीक है? हाँ, फिर जा तू, हम देखत है, हाँ, जा। जा तो ये का हाँ, तू जा, हम देखत है कैसे जा, तू जा। लिया ही ना जाबा तो हम ऐसे बैठी रहबा, गुस्सा कुछ देब ओब ना तोका, सही बताई। अच्छा, ज्यादा गुस्सा नहीं, ले जा, चुम्मार जा, खाना ले जा, भूख लगा है हमरे। खाना ना, भगवती करो, तोका चार चूल्हा का आग दे देबा, हाँ? अरे राम रे, पति देव से ऐसे बात करते हैं रे, तै काहे गरमात बार बार, हाँ? लिया जाबा ना तो हमका नैहरे। नहीं, नैहरे ना जाएगा, जब कह दिन नैहरे ना जाएगा, नैहरे ना जाएगा। हम अब्बे जल्दी अपने बाबू ले फोन लगावे, बुलावे। अच्छा, बाबू का करी तोरे? बाबू का करी? का करी बाबू तोरे? लिया जाइए, और का ले चली करी? जाइए। हाँ। बुलावा, देखी थी अपन एरिया है, बुलावा बाबू एक ना है, सरवा को बुलाई ले, अपने प्रधान उरधान बुलाई, बुलाई ले। ठीक है, हाँ, बुलाई ले, देखी के कर या अपन एरिया है, बुलाई ले, मऊ सुशील भैया रे का, बुलावा, बुलावा तू। हेलो, हाँ, नमस्ते बाबू। कहाँ गई है? हमका 4 साल से होई के शादी बियाह है, नैहरे लिया जात ना है, अब तू आवा, हम इनके लिया चला, बस हम कुछ जाइत ना है। नैहरे ना जाए, कहे बस बात खत्म। जाबे, मतलब, देख ला कैसे बोलत हैं। आ जबे ना तब हमका मारे धमकी देत हैं, रोबाई जात हैं, चाहे जहाँ से घूम के आवत हैं, दिन भर घूमिए और अइहे हमका रोबाइहे, पता नहीं कहाँ कहाँ घूमत हैं। जब ना तब हमका गुस्सा दिखावत रहिए, अब नैहरे जाए के बात करत और खिसिया जाइए, पता नहीं काहे, कहें ना जाए देब नैहरे तोहका। हाँ, चला ठीक है बाबू, आवा जल्दी से, हाँ, लखा तई हम तोहका। हाँ, हाँ, आवा जा, आवा जा, लखा, लखा, तू ही बैठ के लखा, आज लखवाउब तोहका नैहरे, हम जवाब नहीं की तोहका। आवत तो हइये यहाँ, हमरे बाबू आवत हैं। हाँ, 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 जवाब तोहका नैहरे। जात तो हइये क्या? हाँ, तबले भर लो, बैगी उगी भर ला, जवाब बैगी ना भर, बैगी तू रखे रहे अपन ना, हम वैसने जाब नहीं, हमरे नैहरे में कपड़ा रखा बाटे। जाओ, जाओ, तू नैहर तोहका जवाब, तुहूँ जवाब, तोरे बाबू और जवाब, तोरे भाइयों जवाब, जाओ, आओ। हाँ। ठीक है। ठीक है। उतरा बाबू, उतरा। अरे उतरत ही, पहुँच गए। उतरा त पहिले बताई थी। काहे के ना आवे देही बेटी के, हाँ? ऐसे होइ चुका है का? अरे शांत इनका पहुँचत मार ससुरो को मार मार की। शांत रहो, गरमा जिन। तू घरे आए बाटा। का घरे आए, मार भग मुझ बनी ससुरो। कैसे ना आवे देही? अरे गरम खून है, थोड़ा ठंडा। का गरम खून? थोड़ा ठंडा ही क्या? हम बाटी ना। देखा तो कैसे कहा हम बाटी ना। हाँ, चला। हम संभाल ले। चला संभाला। ससुर है वो। संभाल लिया। अरे ससुर जी, पालागी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा बिटिया, खुश रहा। रुका, कुर्सी ले जाओ। ए गवहिया, हियाँ वो कुर्सी रहाई द्या। हम बैठे ना आए बाटी। का तू बुलावा तो हम तो कहा भाई हम मारी बे भैया। चुप रहा। ए, गरमाई बात जिन करा। अच्छा, ए हाँ, पहले समझ ले। ए गवैया, ए गवैया। पहले बैठे, पहले हम झगड़ा करे ना आए बाटी। हाँ, इनका समझाए लो बात इंसान। हाँ, हर बात नहीं, पहले बैठ जा। बैठा, बैठा। अरे हम बैठे ना आए बाटी गवैया। शादी करी है, तो एकर मतलब ऐसे होई है, अपने मन से। हाँ, शादी करी नहीं, मेहरारू मार नइहरे ना जाए, मतलब नइहरे ना जाए। काहे ना जाइए? ए गवैया। हाँ। हम लाठी चलावे ना आए बाटी हियाँ। सरकार लइके आई यहाँ, बोला ले महू। अरे बुढ़ापा मनई यही, ये तो लाठी हमार बुढ़ापा के सहारा है। हाँ, हम तोका समझाए थे, नइहरे ना जाएगा, नइहरे मतलब ना चुप रहा। नइहरे तोका बिट्टी जाए, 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 जाए। शांत रहा। ऐसे जाए का है बिट्टी नइहरे? नइहरे तोका ना जाएगा, मतलब ना जाएगा। कैसे ना जाएगा है? अरे ए बिटिया, शांत रहे गवैया। हाँ, हाँ, हम झगड़ा करे ना आए बाटी हियाँ। हाँ, यही बात कहते आराम बैठे, बातचीत होए तो पहले बैठे, बैठे। बैठा था ये। बैठे, बैठे। बैठा था ये। बैठे, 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 सारा, बैठे। समझाए ले, हमरे नियाज उतरव जाते हैं। बैठे, अरे, बैठे। शांत रहा। हाँ, हाँ, वो तो शांत रहा, हम आई है ना। हाँ, बैठे, बैठे। ए, तैसे पानी ले जाओ। ए बिटिया, पानी जिन लाओ, पहले तू बैठा। अच्छा, बैठे। ई बतावा गवैया। हाँ, हाँ, बतावा ससुर। ऐसन कतौ होता? कैसन कतौ होता? कि बिटिया 4 साल अपने घरे परी रहे, उ बियात नाई का? नैहर ससुर कथा खातिर बना बाटे? देख, आ? देख, हमार नैहर कथा खातिर बना बाटे? अरे, हम जान दे कथा खातिर अरे, हम बियाह कइ दे, एकर मतलब ना, ना कि तू सब दिन रखे रहबा। अरे, हमरे बिटिया के जीव बियाह चुका बाटे, अब नैहरे जब आसी बाटे तो ओके भेज दे, अब फिर यहाँ लिया जाए। नहीं जी, हमारे पास नाई टाइम है, हमारे घरे नाई मनई है, दुई मनई है, कैसे यहीं जाइए बतावा, कैसे होए? ये गोरू बछरू कुल पराए हैं, हमार खाना पीना और सब कैसे होए, खेती बाड़ी का होए सब? बिटिया हमार अबे कहत रही। हाँ। और तू कतौ से घूम के आवत है, हाँ। हाँ? चार गारी देत है, चार बात सुनावत है, मारत पीटत है। कब मारे ना, हाँ? कब मारे, कब मारे? एक भैया, सुना पहले। कब मारे हमें? पहले सुन ला। बताओ तो कब मारे हम? ये बताओ, पहले सुन ला। हाँ। हम अपने बिटिया की शादी के बाटी मारे बिदा। मारे बिदा शादी के बाटी हम। पूछे कब मारे हमें, कब पूछे ऐसे? कब मारे बताओ तो बस। बिटिया हमार झूठ बोले का? झूठ बोले, मार दे भाई। ए तो भैया। देख ले, देख ले, सामने में कहा हमरे सामने हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाए जिन, बताइ देत ही। अरे ससुर जी, ऐसे पूछे कब तोका मारे रे, कब मारे, बताओ तो कब मारे? ए गवैया। दिखावत आता, मारत हा, हाथ उठावत आता सामने बाबू के। हाथ उठावत है, मतलब गुस्सा लागे। सामने जब हाथ उठा जाएगा तो मार ना सकता अकेले। जब तू हमरे सामने हमरे बिटिया के हाथ उठावत है, आ तानत है, तो तू मारत न होबे का? अरे, जब उल्टा सीधा इल्जाम लगा, गुस्सा लगबे करे ना, ताने भी दे, लेकिन मारे ना, एक से पूछे कि एक बार एक ना मारे हम। ये गुस्सा हमका जिन दिखाया कि भाई है बिटिया, यही लागे तो तैयार हो। कहाँ तैयार, कहाँ हो? अरे यार, काहे ना तैयार होइए? शांत रह तू। शांत करा रहा। शांत है नो, ए बिटिया। गरम दिमाग। तैयार हो? तू बैग वैग भरा, यहीं लागे चला नइहरे। कतौ ना जाए के ना बैग भरे, कतना नइहरे जाई। अरे इनका समझाए ले, अगर इनका खून गरम आए, तो हमरे भाई खून गरम आए। बुलाए दे। ए के भाई, हम तोका कहे ना, हम यहाँ लड़ाई करे ना आए बाटी ना। तो हाँ, फिर इनका समझाए ले, इनका बताए देत बाटी हम। अबे शांत से ही, तोहरे घरे ही। रास्ता में मिलबे, देख लेबे का बताए देत। चुप, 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 देख लेबे रास्ता में। देख ला। हम देखत ही। हाँ। गवैया, हम देखत ही। हाँ। हाँ, तू कम ना बोलता। रोबात बाटा। हाँ, ए बिटिया, अबे तू खड़े खड़े हमार मौका देखत बाटू। अरे ससुर जी, हम तो कहत ही नहीं लागे जाते यार हो। अरे तो कौन जाए मार मेहरारू, तोरे गोड़े गिरते मार मेहरारू नइहर ना जाए, मतलब नइहर ना जाए। अगर उ तहार मेहरारू हुआ तो पहले हमार बिटिया है। जब तहार बिटिया रही तब तोरे घरे रही, अब हमार मेहरारू हो गया, अब हमारे घरे रहे, खत्म हो जाए, बस बात खत्म। तो का करबा? दे दे मारे एकदम हमरे का करबा? बिटिया दिन है। हाँ? हाँ? विदाई हमका लागत है हमरे बिटिया खाना तक ना आइता। देखत ही सुखान चली जात हमार बिटिया। अरे तब इनकरे हाथ में कुल बाय, चाहे बने खाए, चाहे जिन खियावे, चाहे हमका खियावे, चाहे जिन खियावे, कुल इनकरे हाथ में, हम का करी बताओ? अरे कहाँ से खियावे? जब से बियाह के बाटी बिटिया हमार ओरहन देता। अरे कतौ जाए के चार पैसा कमा, कहाँ घर परा बाटे हियाँ? हाँ? अब बिटिया हमार देखत है एकदम अरे रमुआ रे। का करबे? जब संझा सबेरे ही तबे पट पट मारिए तो दुबराए ना। अरे यार, सही बताओ, तो का मारी रे? हमका मारी तो हमार दिमाग ज्यादा खराब होता है, ये बता। देख भाई, ये तहार अत्याचार बहुत हो गया हमारे बेटी के ऊपर। अब अत्याचार होने दे, बता देते ही। एका जान ला। दिमाग हमार बहुत ज्यादा खराब हो चुका है। अगर दिमाग तहार खराब होए ना, तो हमारो खराब हो दिमाग। एका जान ला। हमार मेहरारू नैहरे न जाए, बात खत्म। हम एका भुलाए जाब, तू हमार दामाद बाटा। तू सबे जैसे आई है, वैसे चला जा, जा, अब ओवर होता है। दामाद बना बाटा। अब ओवर होता है बस। हाँ? हाँ। दामाद बना बाटा। अब ओवर होता है, बात खत्म। ए बिटिया। ये ना हुआ। ना यार, यार, तोरे खिए में ना हमार मेहरारू जाए, ना हम जाब। ए गवैया, ऐसा ना होता ही। हाँ। ऐसा ना होता ही। हाँ। ए बिटिया, अभी तू लखत का बाटू? का करा, जब तोका कहा था कि जाके तैयार हो, बैग भरा चली नैहरे। नहीं, तोरे मम्मी बोलाई ना। ना जाए का। कतौ ना जाए के, हाँ, आता जाए, जाए नैहरे। अब ये खान मारे नहीं आया कर। ए गवैया। अरे हमरे बिटिया के मम्मी बीमार बाटिन, बहुत परेशान हैं, कहीं ना कि बिटिया के लिए आए गया रे, मुँह देखी है आखिरी वक्त में। अरे बीमार रही, तनका मेहरारू जाए सेवा करे, हमार मेहरारू हुआँ सेवा करे ना जाए, बात खत्म है। ए गवैया, तू कैसे बोलत बाटा? तू कैसे खड़ा रोबात बाटा? हम रोबात है, तू रोबात है। बैठ, बैठ, बैठ के बतिया। अरे गाँव बैठ के बात करी। हाँ। हाँ? देखा था, दुआरे आए, एक लोटा पानी तक देख खाली नहीं। अरे, हम तो कहे तोरे बिटिया के ले जाके दे, तोरे बिटिया तो ये ले जाके दे। चुप रहा, कमैया। नहीं, नहीं, बिटिया पानी रहे दे। हाँ? हाँ? आज ये बात करता तू। देख, तोरे चलते, तोरे चलते बाबू, तोर ताना मार दूंगा। पानी नहीं ले जाके दे सकता है? नहीं, अरे ना जाए देता तू। काहे ना जाए देता? ये दे पानी ना दे तो अपने बाप के। आवा, चला, चला, आवा, चला। ए, गवैया, केकर मेहरारू नैहरे ना जाते, हमका बतावा का? सबके जात होई, लेकिन हमार ना जाए। कैसे ना जाए? अरे तोहरे मनमानी चले का? हमारा चले, हमार मेहरारू नैहरे ना जाए। शांति से बात करा। बन गया। हाँ, शांति से बात करा, शांति से। शांति से बहुत बात कहले। हाँ। अब शांत ना रह भाई। हे बिटिया, चलो तुरंत ही लगे। कहाँ तुरंत? ही लगे, चला, तोहार मम्मी बोलाए सा। पता ना जाए, का है ना मम्मी ना पापा कौन आई? जाए कैसे ना कमैया? कैसे जाए? जाए कैसे ना? कैसे जाए? कैसे जाए हमार बिटिया? जाए, ऐसे कैसे जाए? बिटिया, चल, चल। नैहरे ना जाए। चल बिटिया, चल। ए, नैहरे ना जाए का मतलब नैहरे ना जाए का है? कैसे ना जाए? नैहरे ना जाए का है, तो ना जाए का है, ना जाए, ना जाए, बस, बस। ए गवैया। हाँ। हाँ, ज्यादा सड़क सवार ना होई, बता देते ही। नहीं, का करबा? नहीं, जैसे तू सन किया है ना, हाँ, हाँ। ये ठीक खड़ा बाटे। कैसे खड़ा बाटे? अरे, हमको चुप कराए पड़ी, चुप बा। अच्छा, तो हमका कम समझता है, इनके रिंग में ऐसे 10 सन की खड़ा कर दे, 10 ठी। तोरे दुआरे आए बाटी ना, बोलत बाटे बड़का बड़, हाँ, बड़, बड़, ये ना। हमारा ये सन की उनकी वाला बात बतावा भाई, औकात से रहे का बताई दे, तोहार एरिया भले औकात से रहे। अच्छा, औकात से दिखाबे? और का? ए, शिवा! अरे सारे दौड़ यार, लाठी लेके सारे नहीं तो हुआ थे ना। बुलावा, बुलावा, जगह अरे बुलावा। दौड़ बे दौड़, सारे तो हुआ थे, सारे ए भैया, ए, ए भैया, ए, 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 अरे शांत, अरे शांत तू पहले जा अपने घरे निकल। हम लड़ाई करे ना आए बाटी हियाँ। अब का आया? अपने बिटिया के आना ही आए बाटी। आना ही जाए भाड़ में, जा पहले। ए, तुम्हारे बाबू कैसे ऐसे अरे यार, कहाँ ठेला का यार? बाहर एरिया ही ना तो बात है का? चुप सारे, अगर ज्यादा वाल बना उठा के भाग देता है, तरवा में जान ला। ए तो भैया समझा ले, हाथ पैर चलावत है। अरे, समझा ले। अबले त क्या एक सन की हम खड़ा करे, एक धमौला सन की खड़ा करे जब आवा। शांत रह तोरे बाबू। दुआरे आए बाटी, मनई बोलवा के मरवावत बाटे हमका। नहीं, तू लिया क्या ये हमारे बीते सार राम के, हाँ? कुल मिला के बात खत्म करा। हाँ, बात खत्म करा। ए बिटिया, तू तैयार हो? चला यही लागे। यही लागे बिटिया, चला तू नहीं है, तहार मम्मी बोलाए सा। ए बाबू, हाँ। हम आहू ना जाए, अब जा, देखी का करत है तू। तू नहीं जाए पा चुका है। अब तो आए नहीं। शांत रहो। हे, हे भैया, हे, हे, हे भैया। हाँ। मोर भैया झगड़ा करे ना आए बाटे हम। अरे हमरे बिटिया के विदा कर दे, आज काफी साल से गई ना, नहीं है। अब जब जाइए तब जा, आज जाइए ना तो। क्यों रे? यार भैया तो समझाओ, हमार मेहरारू नैहर जाबे न करे यार, कभी तू काहे परेशान होता है, हाँ? अरे ओकर महतारी देखे बिदा बोलावत बाटे, बीमार है। एक दिन, एक दिन ये चला है, दिखाई ले जाए, लेकिन हमार मेहरारू नैहरे ना जाए। का कहा चाह गवैया? अरे यार समझावा यार, इनका हाँ, दिमाग खराब हाँ, चला जा। हाँ? ज्यादा चपर चपर जा, मत जा रे, जा, जा अपने घर, भाग। ए भैया, अरे, ये भैया, वो फाट जाए। भैया जात है। ए भैया जात है, ए बिटिया, हियाँ आवा, हियाँ आवा। गोड़ धइले, गोड़ धइले। ए बिटिया, हाँ। रख ठीक से रहो। ठीक है। हाँ, रख गवैया के बात माने जाओ। अहे गवैया, हाँ। हाथ जोड़ कहत है, हमरे बिटिया के मारा अरे, हाथ जोड़े वाली बात ना आई। ससुर जी का यार मारे तो ना हम। देखा, झूठ बोल। ए बिटिया, रच के वहीं पानी उनी देहे जावा करा। बिटिया घबरा जे, हम फिर आओ, फिर आओ। हाँ, जा। हम जात है गवैया। जा। और गुस्सा में दौड़े चलावा करा, जावा करा। वैसे तो आपका चुपचाप। हाँ। जात है बिट्टी। हाँ। अब की सीधा कट्टा लेके आओ। अरे, कट्टा लेके आओ। ए भैया है। अरे, कट्टा लेके ए भैया है। ए बिटिया, चलते ही। हाँ बाबू। चलते रहो बिटिया, खुश रहा बिटिया, जुग जुग जिया बिटिया। जा। चला, चला। सारे तार दे, कब कट्टा फिर आओ बिटिया। रास्ता में देख ले। फिर आओ। देख ले, चल गई सारे, तो रखिए फोड़ दे बा। रास्ता ही बंद कर दे। हाँ। कहाँ देखबा? और तू? नैहरे जाओ, नैहरे, नैहरे जाबो, तोका नैहरे जवाई था। आ तोहरो बहिनिया ना, जब बियाह होइ जाए ना, जब अइहैं नैहरे, चार लाठी मार के मुँह भगा देबे। हाँ, हाँ, तू नैहरे जाबो ना? ना देबे। चुप! ना जाबे खाना बनवे? नहीं, नहीं। ना जाबे? नहीं। समझा यार, बहुत हरामी आदमी है यार, मार मूर देबे का। समझ जा, समझ जा, भैया कहते हैं समझ जा, ना जान। जा खाना बनाओ, जा भाग। जा। हेलो गाइस, तो आप लोगों को वीडियो कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कर दीजिएगा, एक प्यारा सा कमेंट कर दीजिएगा, और चैनल पर नया होइएगा तो चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा और बेल आइकन जरूर दबाओ जाए भैया। और ई वीडियो केवल मनोरंजन खातिर बना रहा है, दिल पे जिन ले जाए भैया। ससुर जी कुछ कहि दे। अब का कही भैया लोग, अब देखत हा घोर कलयुग आ चुका बाटे। तो भैया लोग, आप सब ऐसे जिन करा, ये वीडियो मनोरंजन बिदा है, बस केवल वीडियो का आनंद ले जाए। बस, बस। और ऐसे ऐसे धमाल, हाँ, धमाकेदार वीडियो आवत रहे। धमाकेदार वीडियो आवत रहे भैया, जैसे हम करे अपन मेहरारू बिदा ना हो देत रहे भैया, अरे। हाँ। तू सब बिदा उदा कइ देत जावा करा। हाँ भैया। जा लिया चला जा करा, लेकिन हमरे के ना जिन करा। चल जी ठीक है, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।